मोटका, या मोटका, होइ गई तैयार हो? चले के बाटे कि नाई? ना जाए के बाटे तो बताई दियो। हाँ, कब से तू लुसुर लुसुर करत हियो। अच्छा, ई बताओ बाबू, कहाँ जात बाट्यो? काहे उन्हन के बुलावत हो? अरे माई, अब तुमसे हम कैसे बताई? मोटकनी मोबाइल में देख लिहिस ताजमहल, कहत ही अब हमें ताजमहल घूमे जाए का है। तो ललका दखिनहा कही, हाँ बड़े जने चलो घुमाए लावा। तो हम कहेन, हाँ चलो घुमाए लाई, कवन बड़ी बात है। हाँ, कबो गए नाई बाटिन बेचारिन तो का भय, लेके जाबो घुमाए लाइबो। बड़ा हो घरा के, तो घुमाए लाइबो, कुछ होय थोड़ी ना जाई। हे बाबू हे, तुमसे एक ठो जरूरी बात करे के रहा। जवन झगरू नाइन, उनका पतोहा एतना छोट छोट कपड़ा पहिनत ही कि तुमसे हम का बताई। अइया हम देखेन त शरम से पानी पानी होई गएन। भतारी काटिन पता नहीं मनहरे कैसे रहत हिन। हमार पतोहा त बड़ी नीक नीक ही। हाँ, हमेशा साड़ी लपेटे रहत ही, न कौनो डर न झंझट, न केहू के आगे शर्मिंदा हुआ न कुछ। हाँ, उ तो है माई, मोटकी हमेशा देखत बाटी उ साड़ी पहिने रहत ही, जूरा बनाए रहत ही, न बार खोले रहा है। हमार मोटकी बड़ी नीक ही। हाँ, चलो झिनकू क बापा, हम होई गएन तैयार। राम, राम, राम। का रे मोटकनी, ई का पहिने बाटे रे? अरे बाप, अरे गौवा जवरा में हमार नाक कटवाई देबे का रे? नहीं निकारे, नहीं गए निकारे। हम तोहका कहे रहन, कहे रहन साड़ी पहिनेव, ई कुल ना पहिनेव, लेकिन तू मानिउ नाई ना, मानिउ नाई, हमरे माई नाक कटइबे हो, कहबे अइबे हो कि बनवारी के मेहरारू हुई है, हाँ? नहीं गए निकारी के आयो? हे अम्मा, हम्मे देखा, देखा हम कैसे लागित है। चुप भतार काटी, पहले मोटकी क हमें बोले दे, ते कैसन लगबे? ते साड़ी लुगा पहिने है, तोका हम कुछ नहीं कह सकित है। का रे भतार काटी मोटकी, बुढ़ापन तोका जवानी सूझा बाटे रे, नहीं गए निकार के आए। अरे दादा, वही झगरू क पतोहा घतन तहू करबे? मने देखा, झगरू कहूँ मुँह देखावे लायक नहीं बाटिन, उनके पतोहिया के चलती, तहू ऐसे करबे है का? बूढ़ा, तू है हो पुरान के जमाना में जियत बाटिउ। हाँ, आज के जमाना बदल गया है। यहाँ देखत हई, सब मॉडर्न बनत है। ये चाहत ही साड़ी लुगा में रोज बैठी रहा पहिन पहिन। अरे भतारी काटा, सीखो कुछ, ललकी दखिनहिया सीखो, तुमसे छोट ही, लेकिन उन्हरे कब्बो नाई मेर कपड़ा पहिने ही, देखो चाहे। राम, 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 भतारी काटा लोग, ई मोटकी तोहरे लोग के मॉडर्न बनाई दिहिस, बनाई दिहिस, जींस चढ़ाए के जात बाटिउ कहाँ, आ तू दखिनाही, घुघुटारो, घुघुट काढ़े बाटिउ अबहिनो, आ देखा, पेटवा देखात है, पेटवा खोल के चला, मूड़ मुने रहो। है ना देखा, हिपिया हो का, मुस्कियात बाटी है, तू भतारी काटा, तू ऐसा सज धज के, रोज तो जुल्फी काढ़ के रहत रहियो, आज देखा का पहिने हियो। खाली गरहर गरहर गाल लइके आ हिप्पी निकाल के घूमे कहि दिया। बोल रे बाबू, तहूँ कुछ बोल, ते काहे मुँह बाए बाटे? बोल कुछ, मोटकी कहि दे बदल के आवे, साड़ी पहिन के आवे जाए। अरे अम्मा, तू ही तौतिया पता नहीं कौने लगने में हमार बियाह कराई दे रही मोटकी से, ये हमार एक कहना है नहीं मनती। देखा झिनकू क बापा, हम तोहार हर कहनाए मानी है। कहिया पूछे हैं झिनकू क बापा ऑनलाइन कपड़ा मंगाई ली, तो कहे हाँ मंगाई ले। अरे तो हम दूसरी, तोका कहे रहन जींस टॉप मंगावे के, कि साड़ी मंगावे के कहे रहन? देखो बड़की जीजी, देखो, हम कहे रहन पहिले कि बुढ़िया देख के जर मारी हमन के कपड़वा, लेकिन तू नाई मानियो, मंगाई लियो, पैसा रद्द कराई दियो। अब बुढ़िया से कह दियो, कपड़ा हमरे तब्बे उतारब जब बुढ़िया हमन के भरपाई करी। हाँ बूढ़ा, बोलो, बोलो, देबू पैसा? 2000 हमार, 2000 ललका के, 2000 दखिनहा के। देबू तब्बे हम कपड़ा उतारब, ना तो ऐसा पहिने रहब दू चार दिन। अरे माई, मुँह बाइक सोचत का बाटियो? दई दे, 2-2 हजार रुपए के बात है, दई दे तीनों मिलन के, उतार दिया अंधेरे कपड़वा। मने हमन के नाक कट जाई कि बची माई? जाओ, जाओ, तीनों जनी साड़ी पहिन पहिन आवा पहिले, तो हम दी था 2-2 हजार दोनों तीनों जनी के। निकाल के रखे रहे हो, आई तो बाटा हमरे साड़ी पहिन पहिन। भतार काटो लोगन के लगा कि हम सही में देबा पैसा, लेकिन नाई जानत बाटी मोटका के बूढ़ा कितनी कट्टर हई। अरे माई, हम तो डराई गए रहन, गौवा वाले काव काव कहे ढरतीन अब लिखम मन के। तू चिंता ना करा बच्चा, हमरे हुआ तो हुआ क्या तुम्हें कुछ नहीं कह सकता है।